ए पतोहिया, वो का बोले हमार डलिया पनवा पुकरवा वाला पान दनवा कहूँ देखे है? हेरान है पतोहिया, बिना से मिलत नाई है। पतोहिया तनी बोल रे, बड़े जोर मन लाग है, डलिया वलिया कुल ओराए गा है। थोरे खैनी बचा रहा, हम खाए है। अरे अम्मा, दुइ जनी और ही घर मन से जा पूछ ले, कोनो जरूरी है हमरे नाव लिखा है? हम तहार पान दान धरिया बैठी रहित है? कहित है डली पान पुकारे से हम बहुत दूरे रहित है। हाँ, अगर ओकरे करीब मा रहब तो हमहू खाए लागब। अच्छा ठीक है, ई घास वास नोचे कुल पिछवारे का, अच्छा नोचे डारो बच्चा, तोहरे ही अट्ठू है कि अगौटत है, उन्हें दोनों मिलिन के ई कुल ना अगौटत। रही बात हमरे डली सली का, तो ना होई तो जाइत है बेटउआ के गजिया में से दुइ ठो चुरा ले। हम का करे बच्चा, अमलिया बहुत तेज लागत है। अच्छा, करो धरो बच्चा, हम चलित है ना। हाँ, ना तो डिस्टर्ब होबू तू। हर घड़ी डली पान पुकार मुँह मा रही, पान दान हेराई तो हमसे पूछिया। ठान के दुइ जनी यहीं ससुरे रहत ही, उनके लोग से ना पूछ पावत ही। दीदी। हाँ, का हुए, का मुँह आई गयू? अरे, यह कहत रहन कि उ जेठ जी जात हैं तो बजारिया, तो सर सामान जौन ना हुआ तौन कहिन है बताई दे, तो हम कहन जाई दीदी से पूछ आई। अच्छा सुनो मझिलकौ, तू और छोटकौ दोनों जनी भीतर थामे रहत हो, हम बाहरे काम देखित है, हम्मा पता है कौन खिरची मिर्ची घटा है। बनावत चनावत तोहरे दुइ जनी हियो। हम तो देखत हूँ घर के अगवारे पिछवारे कुल पुरसा बरोबर घास लाग है। अगर हम अपने नैहरे परी रही ना आए हुए ससुरे, तो ऐसे ही जंगल लाग जात। तोहरे लोग का कुल से मतलब ना है, बस वह बनाए लो, खा लो, खत्म कहानी। अरे जेठानी, ऐसा ना ऊपरा बरसो दादा, जतना गौतत उतना करा करी थी दीदी हमहूँ। कि तो जेठानी ही कहो, कि तो दीदी कहो। हे दीदी, सौदवा तो हम जेठ जी का बताइन देबे कि का का चाही। कहत ही, वो कहि देली है हमें, माइक्रोवनी बोले, घरा फुलाई के भियाई के, अब बनाई के कराही खावा जात। बस, बस, वह तोहरे माइक्रोवनी और फुलाई के खावे आवत है, और इससे ज्यादा नाई कुछ। जी बनाओ हाथे खोई गा है, हमरे मर्दे कमाई खावे ही बैठे बैठे, अपने भतारे से नाई मांग पउती, बाहरे कमात है। अरे तो दीदी, हमार भतार कमाए के जेठे जी का तो दिया था, बतिया बरोबर है। चाहे वहर से अलगट्टे हम दे दिया, चाहे जेठे जी खर्चा करें। नाई तो ई रोज रोज अमल अमल नाई पाले, खजानी के नाई, जब बाँट चोट के अलगे अलगे हो जाए तो अपन छौके भूजो। ऐसा ही देखत ही अम्मा हमें जिम्मेदारी दी ही। अब अम्मा के खिलाफ हम नाई चलब, जौन अम्मा के पसंद है वो बनी। अरे दीदी, तो माइक्रोनिया ना सही तो पास्ता कह दी, लई आवा जेठऊ। अच्छा जा कह दे पास्ता, थोड़े हमहू खाए लेबो तो हमरो नीक लागत है। बड़ी जौन चीज अपना नीक लगी ओका मंगाई है। कमा कमा हमरो भतार देत है, ओकर गिनती नाई रहत। एक नाई जनती सब जनी कि हम घास वास नोची त हमार ढेर मेहनत ना है, मनोरंजन हो होता बाहरे निकर निकर, इनके लोग मरा वही चूल्हे के लगे खटा। नैहरे रही तो हम भौजाइन के नाते मौज रहत है, कुछ नाई करे के पड़त, यहाँ रही तो देवरानन के गठा तो है हमार। ए बड़े जने, दीदी कही है कि खाना पानी तोहरे देवरान जेठान दोनों जनी मिलके बनावे लियो, जौन घटा हुए तौन मंगा लियो, हम कहूँ खाना पानी बनावे किनारे जाइत है। का हम ध्यान से सुनेन नाई, हम खेत निहारी था, फिन से सींचा लायक होई गए रे, कहूँ से फिन से बरस उरस देता है दुई लहरा तो सींचे से बच जात। यह कही था जेठ जी कि गरहन पूछन हम, तो जेठानी कहा थी कि कोनो हम भीतर खाना पानी बनाए थे, जौन ओकर हाल जानी काव घटा है काव नाई, तो कही है कि अपने मन से कुल चीज कह दिहो। हाँ, तो काव लावे का है? साग सब्जी मा कुल चीज घटा है, आदी और मरचा कुल लावक परी, टमाटरो लावक परी, और जेठ जी तरकरिया अपने पसंद का जौन जौन मना कही ले आयो कुल। और का बोले जेठ जी, हम कहती दुई पत्ता मैगी ले आयो चुप्पे से ती। दीदी ना जाने पावे, वो जाने थी तो बहुत बोले नहीं, कहानी ना हाथ के जीभ ना बढ़ाओ। अरे बड़ी जेठानी क दुम बनी ही दीदी, शायद सारा मलकई अम्मा मन है दे दी है ही ना, तो बड़की मलकिन बनी ही। वह तो हमहू सोची था। अच्छा जेठ जी, का उनके सकलिया में देख के बियाहवा आप करे रहे हो? मुँहा भर में खाली दतवे भर देखात है उनके। अरे अब का बताई, गलती तो हमसे होइन गए रहा। सारे कुल दहेज इतना दिन कि हमार मुँहा बंद होइ गए। दहेज लइके चाटे खा तनिक सकलियो सूरत सुतार चाही। हमें देखो जेठ जी के समार नाक नक्शा गोल चेहरा। वह तो तुहें देख के एक दाईं हमहू सोचे मजबूर होइ जाइत है कि तुहिस भय होत तो कितना नीक रहत। जेठ जी, यह बतिया हमरे दिमागवा में नाचत है। हमरे तो एक जने बाटा नदी गाड़ू, भैजा गाड़ू, बम्बई में चला गया कमाए, जब फोनवा करी था तो फोनवा ना उठौता। और बड़ा भाई हुआ, तोहरो फोन ना उठौता। हाली एक तो उठइहे ना, जब उठइहे और कोनो चीज मांग पर तो कहिया अच्छा रखो। और जेठ जी अपना कितना नीक हो, कह दिहन दुई पत्ता मैगी ले आओ, कुछ बोले नाई। अरे हम जानी थे तहार मर्द बहरे कमात है भाई, हमार बहरे है, तुहें छोड़ के। अब ओकर कमी तोहरे हरदम खलत होई। अब हम ही घर दुआर देखी थे, चेती थे से वहाँ तक तो अपन हमें सबके देखे है ना। तो तहार तकलीफिया भयवक जगहिया हम ना समझब तो के समझी? जेठ जी कहक ना चाही, उनसे ढेर समझत हो। अच्छा जाओ ऐसन करो कि जौन जौन चीज लावे का कुल के लिस्ट बनाई के तब हमें दियो ना, हम आधा चीज लाई आधा भुलाए जाब। अपन मैगिया कैसे लिखब? लिखत का सौदा वहीं क्यों ना क्यों बैठा रही। मैगिया तहार भला हम भुलाब, वो तो हमरे जबानी पर रटा है। मैगी लिखे के जरूरत नहीं है। जैसे झोरा लाए तरकारी तैसे अपन मैगी निकाल लियो, हाँ? चुप्पे जा कहूँ खाए लियो, न जान पइहो तहार जेठानी तो फिर अब एका जान लो तू। जेठ जी, हम कुल जानी था रे दादा, जान जइहे तो आपका मछिया नोच डरी हैं। हाँ, तो वह जाओ, लिस्टिया बनाई दियो, तब हमें झोरा और लिस्ट ला दियो। और सुनो, तनी खेतवा में ही हम ठाढ़ रहब अभी और देखब ओखब, तनी दूर जाए के खेत ओत अच्छे से, एक बोतल पनियो लिहा आयो तो। ठीक, ठीक जेठ जी, अच्छा जाई। मना तो नाई कहत है कि कहीं जाओ, लेकिन अब जाबू ना तो काम कैसे बनी, हाँ? ये तो है ही है। जल्दी लेके आयो। हाँ, हाँ जेठ जी। बताओ, जोड़िया हमार इन्हन से जमत रहा, तो दइयो बाबा गजब हैं, ब्याह कराए दीन दतुलस। दीदी हो, खाली हमरे और तोहरे नाव लिखा है चारों ओर, बीना फटका बिचारब। देखत हो, मझिलको खाली घूमत ही। कामचोर तो हइये ही वै। हम घास नोचत रहन पिछवारे तो दौरी दौरी हमसे गई, कहत ही, "हे दीदी, काव काव मंगावे क तरकरियम?" हम कहेन, "मने दादा, हम भीतर का काम करते ना है, तू ही और छोटको करत ही, दोनों जनी जानो। मने हाँ, हमसे का पूछत ही, हम बाहरे काम देखित है, चाउर दाल फटकवा पछरवा लीत है, अब इससे ज्यादा तो हम ना जानित।" अरे दीदी, जो भीतरौ रहत ही हमरे साथे, तो हरदम तुराबाजी करिहैं। देखो दीदी, तू चाहे जौन काम करत हो, हम तोहरे साथे साथे लपटियाए जाल करित हवे, तो किनारे ना लगती। हरदम जब देखो तब कान का ऐसे फोनवा उठइहैं और कान कहाँ चल दिहैं। अरे तुहूँ कम चुंगलही नाई हो, ओकर मरद बहरे रहत है, का पता बेचारी दुई झोंक मर्दे से बतुआए जात हो, बताओ। इतना चुंगलियो ना करो जरूरत से ज्यादा। ए, चुप रहो, आवत ही। का हो मझिलकौ, मने अबहीं तू तरकरिया वरकरिया उन्हें बतावत रह गयो, काव लावा का काव नाई। ई तो नाई सोचती हो कि तू फटक फटक दियो छोटकी बिचारे। अरे दीदी, हमार गलती नाई है। खेतवा तक तो हम गइबे किहन, तब बड़े जने कहिन कि जाओ लिस्ट बना लाओ, नाई भुलाए जाबे, और एक बोतल भर से पानी ले आयो, अभी हम पूरा खेत टहरब। तो हम कहेन कि ले जाई जाई पनियो दे दी। जेठ के पीछे पीछे लागे के तुम्हें जरूरत ना है, दीदी हई। अब देखत ही दीदी इनका है, यही से हम छोटको के साथ है ज्यादा उठित बैठित नाई, ना उठो बैठो। ए भाई, दोनों जनी झगड़ा ना करो तनी तो। तोहरे लोग हमरे ललका भौजी दखिनहा भौजी खत बाजे लागेलू। अब एका जान लो दीदी, आपसे ज्यादा जेठ के पीछे पीछे नहीं दौड़त ही। आपका जगहिया लागत है छकाए ली हैं। अरे ऐसा जैसा तू कही देत ही, इतनी हो ना आई ही वो। लाओ, काव करवावे क है? अब हर जेठ जी सब्जी लेके आ जइहैं, तब ओका कुल बिछब, धोइब, कुल करब, तब तक हर जौन करे को कैली। देखियो दीदी, जेठ जी जब सब्जी लावे तो तहार फर्ज है, तू झोरा झंडी देखो। हाय रे बापा, ई छोटकी देवरनिया के दिमाग बहुत चलत है, तब तो हमार मैया पकड़ उठी, चुप्पे से ती वैसे मंगवाइत है। देखा तू दीदी, अगर यह मेरे इनका व्यवहार रह जाई तो घर मा निभई ना आई, लागत है बाँट होई जाई देवरानी जेठानी में। अबहीं उन्हन बीचे इन्हीं नाते बाँट भय रहा, तब फिन से अम्मा कहिहैं, "एकमा हो सब जनी, हमरे जीते बाँटे के नाई है।" अम्मा कहे सुने फिन से एक में हुआ गा है, इन्हीं नाते फिन बाझी। अरे बाऊ है, सुनो ई, बाऊ ई लड़ाई झगड़ा ना करो। जौन जेका बताई थे तौन ते करो। सुनो हो, हे मझिला, तू जाओ ना, जाओ ई, चली जाओ, भदलवा लेवार देउ बढ़िया, और आज केवटी के दाल छोड़ देउ, उरुद, और का बोला, केराई के दाल, अरहरी के दाल, मसूरी कुल मिलाई के मिक्स बनाए देउ, मिक्स दाल। और खूब चटक के आलू और कोहड़ौरी के तरकारी बनाए डारो, और रोटी और भात। हो, हम तो खाली तरकारी रोटी के चक्कर मा रहन कि सवाबीन के तरकारी बनाए डारी और रोटी। अब सझवो के भात। मने 11 लड़के खाली हमरे यहाँ। कुल मिला वही में से कोनो भतहा है, कोनो रोटिहा है, तो दोनों चीज बनाओ ना। और इतना परिवार है, कितना रोटी तू पाथ पैबू? अरे काहे, छोटको बेलिहैं, हम उल्टब। देखा तू दीदी कस तहार बात दो थी। अरे हे मझिला, जौन कही था उतने सुनो, जानियो ना। अब्बा अम्मा के बोलबो करिहैं कि उ बड़ी पतोह हो, जौन कहती मानत काहे नहीं हो। लागत है चार बात अम्मा से पैबे ही तू। अरे दादा, ऐसन है तो जाइत है, जौन कहबू तौन बनी, जाइत है लेवार के दलिया धई देब तब तक गले। हाँ, और सुनो, उ जीरा का तड़का लगा के बढ़िया छौंक दिहो, गान्ही डारब ना भुलाए जानी, केवटी के दाली में गान्ही हमरे नीक लागत है। ठीक है, बहुत जमत है दोनों जनी में। दीदी, एका जान लो, अब की जो तो बाँट भय तो हम तोहरे ही में रहब, इनके में तो कतई ना रहब। अच्छा ठीक है, हमरे ही में रहो। आधी रात के खांसी आवे, सझैया से मुँह बाए रहो, अभी वक्त आवे दियो। लाओ, फटक देहले है, जल्दी जल्दी बिचरवाए लियो। अब उन्हू तरकारी वहर लावत होइहैं, उन्हू के सबके कोनो नाश्ता चाही। मझला कहे रही कि पास्ता ले अइहैं, भाई एक कराही ना होई नाश्ता, तू अलगे बना डारो, काहे सु खाना बनावत ही। ओकरे बाद फिर पिसान सान के तू रोटी बेल देहो, उल्ट दिहैं। ठीक है दीदी, हम्मा जितना कहत हो उतना तो हम करता है। तो ठीक है, ऐसा कह लिया करो, तू तो नीक ही हो। हेलो, हेलो, हेलो। अरे तू तो भला भाई बम्बई कमाए का चला गयो कि मने मेहरारू फोन करे तो फोन ना उठौते हो। यही से तो हमार जीव जरा रहा था, हमहू नहीं पूछी था। का कहो? नाई टाइम मिलत? हाँ तो ठीक है, नाई टाइम मिलत तो हम ही कहाँ मिलत है। हमहू अब मस्त होइ गए है। सुनो ई, सुनो, तुहे नाई टाइम मिलत तो हम हाली से बताई दी था, सुन लो हमार बात। का? अरे पहले सुनो, 2000 रुपया दे दो। नहीं केहू खाता में ना, हमरे खाता में लगा दिहो। का कहा था? अबहीं भैया के दे दिहो है, ना बजट है। अच्छा, अलगे मेहरारू देव बजट ना रहत का? मेहरारू का करे अलगे मांगे? रखो, तू बड़ा परपंची हो। तू मर्द हो, तुमसे कहीं का जबान खराब होइ गए। रखो, दियो चाहे ना। ठीक है, तहार मन लाग गया तो हमरो लाग गया, का करे खा। अब तो हमार मन ठिकाने लागे, आओ चाहे ना। रखो। का हो देवरान, कुछ सुनत रहू का? आ होई, सुनती हूँ नहीं, सुन के का कहले, वो अपने भतारे से बतवात रहे कि दूसरे। अच्छा, कोनो जरूरी है दीदी कि जब बोलो तो कुफारे बोलो? हम का करे तोहरे भतारे बात बात सुने जाई? जब देखो तब हर घड़ी फोनवे लगा के चबदी रहलू फोने से। ओकरे अलावा और कुछ होगा था? बड़की जेठान ना हमार बन के बैठो, छोटको का जान लियो। चलो हम जाइत, हम आजा जाओ चूल सैतो। पटीदारी में भरी ही। नाही कहूँ। अम्मा ड्यूटी लगाए ही, जैसे तैसे चले खा सबका। जेठानी गई बियरहन सींचे। घर का काम अंदर हमरे दुइ जनी की ड्यूटी है, करो। नागिन यस, देवरान नहीं जहर हो नगिनिया। सूंघत सूंघत हूँ चले आई तो को सुनी नहीं। हे, तनी 2000 रुपये की जरूरत रहा हो। ऊ का करबू? भला भाई, कुल कौनो पूछे वाली बात हुए? जानत हौ, त्योहार नकचरान बा, अम्मा जाबे ही नैहरे, तो हमसे कहीं कि बड़की पतोहिया तनी अपने पसंद का ठू साड़ी आन देते, उहै पहन के चली जाइत। अब भला भाई, हमार सास तोहर महतारी हुए, तो का तिखाड़त हो 20 दाई? 2000 देउ, अम्मा के बढ़िया साड़ी लइ आई। अरे यह साइत अम्मा तुहैं मालिक बनाई ही, मारे खुशी कमात ही नाहीं हो। लागत वही में से आधा पैसा मार के अपनो चक्कर मा हिउ। भला बा, बहुत ईमानदार है घर का भाई, जाने कि नाहीं? जौन बोलो जौन जायज हुए, हम चोर वोर नाहीं है, जाने हो? हम अम्मा का साड़ी वाड़ी लइ आइबे, जौन बढ़ी बढ़ी, वका हम तुम्हें बताइ दिया। ठीक है, तो जाओ वहीं डेहरिया के लगा खुटिया पे टांगा है, लइ लो। और भाई, 2000 से ज्यादा आगे ना निकारो, अभी हमें खेती के काम कुल बाकी है, खाद डरावा क है, फिर वहाँ तनी भर जैसे धान बाढ़ी तैसे दवाई डरावा क रही, खैरा रोग लागे के डर रहा था धान में। और घास अलगे निकला जात, हमें दवाई डरावा के चाही, बड़ा खर्चीला खेती हुआ था धान का। अब हमें धाने के खेती के बारे में ना बताओ, खर्चीला हुआ था कि सहता हुआ था। जाई तो निकाल लेते काम भरे। केकरे सथवा जात हू बजरिया? छोटकी देवरनिया का, और केकरे? मझिलकी का तो देखे जरा थी, छोटकी देवरनिया का और केकरे। अरे, तहार नाव लिहन तू हाजिर, और कहो। का कही, का ना कही। फोन लगाए रहन भतारे लगे अपने और 2000 रुपया मांगेन, नाही कइ दिहिन। तो लइ लो हमसे। देखल जाए, अट्ठू आपका विचार भट्ठू ना कहे हुए। बहरे जा कमात ह, तबो ना मेहरारू मोहात ह। अरे तो टेंशन काहे लेतू, हम तो हइये हई। हइये हो। सुनो, चंदन के छोट छोट पेड़ ला हई, और वका जाइत ह लगवावे, और 10 साल, 15 साल बाद, अरे करोड़ों में बिकाई, करोड़ों में। खेत फंसैबो? खेत फंसाइब नहीं, खेते क आरी आरी लगवाइब। तब तक 10-15 साल बाद लड़के बियाहे उआहे के जब तैयार होइहैं, तो पेड़ो तैयार रही, कटा कटा बढ़िया धूमधाम से बियाह उआह कुलिन का करब। एट्ठू आप हो, 10 साल, 15 साल के बात आजू से सोचत हो। और एक जने हमरे यहाँ जो 15 दिन पहिले कौनो बात कहे रहो फोने में तो ओका भुला जाला, वो 15 दिन के बाद भुला जाला, और आप 15 साल तक के बात के बारे में सोचत हो। हाँ, सोचे के परबे करत है। अच्छा सुनो, अब जब खेतों में पेड़वा लगवाए तो वहाँ चली आयो। चली अइबे करब, घरे वैसे ना दाव मिलत। ठीक है, तो हम खेते में पहुँचित है, मनई लगा है, चौड़ा खोदत है कुल पेड़ लगावे कती। हमार पैसवा? पैसवा चली थे, 2000 धैली थे, जब ये वहीं आयो दे दिया। ठीक, ठीक, तब तो बढ़िया रही, वहीं दे दो, ठीक रही। हाँ, तो वहीं आयो। ठीक है, आ जाबे। हमरे तो जौन मेहररुआ ही ओकर सकलिए नहीं बरोबर कि सकलिया बरोबर हुए। ऊबड़ खाबड़ खोड्ढा हा सकल लइका। एन्हन के देखो कितना नीक नाक नक्श है। हेलो, हेलो, हाँ देवरू। अरे दीदी, हमरे हुआ का फोनवा लगाए ना? ढेर खुश ना रहो, मझिलको को दुल्हा हुआ, बम्बई वाले। हम तो जानी हमरे लगाए हैं। आवत हो देवरू? अच्छा ठीक है तो आओ। हाँ हाँ आओ। हाँ ढेर रोज होइ गया है, अब आप चाहबे करी। तोहरे अभी नहीं है, तुरंते आई हैं। ये छोटकी खड़ी रही हमरे लगा, तो जानिस हमरे दुल्हा के फोन हो तो कहती के हुआ हमरे, हम कहे नाई, तोहरे नाई हुआ, मझिलको का हुआ। आवत है का दीदी? हाँ आवत है, खुशखबरी है। अरे कौन खुशखबरी है? कह दो भाई कमाए धमाए भाई का कराई हैं? कौन मुँह मेहरारू हो, हमरे तो दुल्हा वाला रहता, हम तो खुशी के मारे अमाइत ना। तनी तू चुप रहो तो, हम तुमसे नाई कहित, हम दीदी से कहित है। अच्छा ठीक है, ठीक है देवरू, हाँ ठीक है रखो, आवत हो तो तैयारी बनाई लो, आओ का करे खा, ढेर रोज भा अपने परिवार में आओ, तोहरा मेहरारू बेचारी तनी, हाँ वो है, का कही, चला आओ। लाओ दीदी तनिक फोनवा हमें दियो तो। अरे हेलो, अपने से बतुआ लियो, मांगत ही। हाँ हेलो, हाँ, अरे हम नाई समझ पाए थे, कमाए गए हो तो कमाते हो, काम गड़ी के पिछुआ आवे लागे हो, हाँ? अभी गए हो है, नहीं तो अभी सुतारे कमाए लो हाँ चक्का। वैसे जेठ जी कहत रहे कि ऐसा ही, बहुत पैसा के तंगी है, का बोला कहत रहे अभी खाद डराइबे, ओकरे बाद घास के दवाई डराइबे, ओकरे बाद कहत रहे कि का बोला खैरा रोग लाग जाई, ओकर दवाई अलगे, कुल जानत हो 25-30 हजार रुपये खाली बजट खेतवा में बना है। पकड़ी आवे आवे करे हो। ए, अरे मने हमरे देवरू मन कहत आवे का तो काहे रोकत ही, आवे ना देती हूँ। नहीं दीदी, कोनो जरूरी नहीं है, अभी गा है तो अभी कमा रखो हो, अभी कमा धमा जाने हो, इतनी वाला आदत छोड़ दियो। काटिन तो कहो मने तू कैसन मेहरारू हियो, तहार जियरा कैसा मानी गए? तुहे तो खुश होए के चाही कि 6 महीना होए गए मर्द अपन कमाए गए है, यहाँ 6 दिन होए जात है मर्द कहूँ घुसुक जाए तो पकड़ी मन के याद में मुँहे नाचत है। हमरे तो ये आँखी से बोलते हो जाए तो हम सोचिला कि कहाँ है, कितना देखी। देख के कहूँ पेट भरी, कौन जरूरी है, अभी 6 महीना भा है, साल भर तो कम से कम रहा। दीदी, हमरे हुआ तो आवे कहता तो हम जौन खुश होइ जात, पूछो ना। सभे होइ जात, खाली ये नहीं। नहीं, अब रहा, आदत परा में ज्यादा दिन कमा काम। अरे तो जा तू ही नैहरे घूमी आओ। यहाँ छोटकी है ये ही, कुछ दिन हम लपटिया करा लेब, ओकरे साथे काम धाम, खाना पानी बनवा लेब। ये हमरे भौजाई जाई कुल बड़ी वैसन ही, हम नाई जाबो अब नैहरे। दीदी तोहरे मेरा हमार नाई है, तू ही जा टहरिया दीदी। हम तो घूम घुमा हरदम नैहर में रही था। तो वह तो कही था, भौजइये नीक पाही तो नैहर में रहत हियो। हम तो जौन मेर पाही मर कही बैल और गाय, हमार तो झाँके मन ना कर नैहरे, और ना जाब। तो का हमें भेजत हियो? अरे हम तुम्हें कहन कि जाओ जुआन के, अभी तार महतारी जियत ही। बाद में भौजाई नौजाइन के जिम्मेदारी बढ़ी तो ना जायो। नाही, हम तब्बो ना जाए खा। हटो, हे देवरानी। पकड़ी, एक तो मर्द हमारा आवे आवे करे हो, ना आवे कहती, फिर हम नैहरे चली जाओ। इतना ख्याल करत हैं जेठऊ, हम कहूँ ना जाब। देखे छोटकी, कौन मेर मेहरारू ही। दीदी, एक ठो बात कही। अच्छा, तनी तू एक ठो बात ना बताओ तो, तोहार चुगली का आदत छुटी नहीं, तुहे कै दाई कही, जब तू हमें तनी फुर्सत मा पाइबू, तो दीदी एक ठो बात कही। जा अपन काम धाम देखो, हमहूँ जाई अपन देखी जौन करे का है। बताओ दीदी, हमें कैसे रोक दियल करत ही, कुछ कहे ही सुनही नाहीं देत ही, अपना तो कुछ जान पौते नहीं। आई गयू, तोहरे इंतजारी रहा। पेड़ सेड़ लगवाए दिहन, निश्चिंत होइ गन। खेते में खाद डलाए दिहन, उहो निश्चिंत होइ गन। अब आगे बाढ़े, तब खैरा रोग वोग का दवाई डराई। पनिया पी लिया जाए। लियो, हेलो। अरे, कुछ जान पायो? नाई तो, जनाओ। अरे, हमरे मर्दू आवे कहत रहे। हाँ तो? तो हम रोक दिहन कि कमाओ धमाओ, अभी आओ जरूरत नाई है। और तोहरे लगे फोन वान आई तो रोक दिहो। अरे, वो हमसे का पूछी, मने जातो का नाई बोला है। और जब से सार गए तब से खाली पैसा भर खाता में डार देता, तो बात ना चीत। हाय रे बाप, कस चबरी के दोनों जो होत देखो, हथवा के सटाए ही। हाय रे बाप, जेठ लागे। यहाँ जेठ के परछाई नाई, कचरते हाथ पकड़े टाड़ी। बाप रे बाप, जेठानी हमें तो कुछ बोला ही नाई दियत ही। जो हम उनसे कुछ बतावे चली थे तो हमें बोला ही न दियत ही। अरे बाप, अब अपने आँखी देखिए तब उनके विश्वास परी। जाई थे बाबू, अघाई गए देख के। अच्छा चली, हाँ? हाँ, चलो। और संझा के ही जून फिर चली आवे हर, हाँ? सुनो, उ सार फिर फोन वोन तोहरे लगे करी तो का मना कइ दियो, आई ना, अभी हमार तोहार काम बनबे नहीं करा, वह सार कहाँ से आवत हाँ? हाँ, हाँ, ठीक है। आई जायो यही वर, हम ही रहब। ठीक है। एकदम कहो, ऐसे समझ गए। समझ ही जाओ, वही भलाई है, बस खाली हमरे ना जाने पावे बस। हाँ, अम्मा कमरा खूब बढ़िया साफ कर दिहन, चैटी में उनके कपड़ा उपड़ा उनके धई दिहन बढ़िया, अब अपन यही में से निकाल निकाल रोज एक ठो पहिना। हे दीदी, तू यहीं धरो उठाओ, अम्मा कमरा साफ करो और तुहे कौनो चीज से मतलब नाई है। वो का, अब तू हमार पटीदारी करे लागू? मझिलको के कहे भाई, अब हमार करे लागू? अरे बाप दीदी, हमरे कहे के मतलब नाई समझत हो। का तोहरे कहे के मतलब नाई समझी था? अरे दीदी, हमरे कहे के मतलब यह है कि जानत नाई हो मझिलको कवन गुल खिलावत ही। वो कौन गुल हो? कहो चुंगला हा, मने का बताई, तू कह दाई मुँह बाय बाय ढाका इस कहे चलैलू। और ई कुल तहार आदत नीक नाई हुए। अब ओकरे ऊपर तू सक्कात हियो? हमरे घर में कौनो मेहरारू कुल में नाई रही, जस तू कहत हियो। अरे दीदी, तुम्हें विश्वास नाई होत है, जेठ हुआ गरही बोतल में पानी दे रही, हथवा में हथवा सटाए रही और खुसुर खुसुर बतुआती रही, पीछे देखन भाग लिहन। हमें बाऊ नाई विश्वास है। तो नाई विश्वास है तो चलो, हमें तो है, हम तो देखी था। चलो, अब दूध का दूध, पानी का पानी ना भे तो कहो का? ये तोरे बहू रही, तैं अब मरबे हू तू, सक्कक बीमारी तोहे पकड़ लिया है। तू हमार मरद रखावत हू, मने हमार मरद इतना नीक है कि उनके बगले कौनो मेहरारू रात भर सुताए दो तो वो देही फात नाई धर सकत हैं। इतना उनके होश रही कि दूसरे मेहरारू बगले सूती ही। मैं उनके ऊपर बहुत विश्वास है और बहुत प्यार हमें करा मैं। जब करत रहे तब करत रहे, अब वो तोहरे हाथ से निकल चुका है। अरे दादाई, नास बा खड़े मना कहते फूंक दी, तू जरी जाओ, देवरान ना दुश्मन हो, तू घर ही में आग लगावत हो। मंथरा, अब चाहे जौन कहो दीदी ना, चलो, चलो, तुहाँ आज हकीकत दिखाई। ये तेरे बौर बौरा चुके ही, चल अच्छा। एका जान लो, जो तो ऐसन वैसन बात ना निकरा और ना सामने आए, तो देख लियो, आज से हमार तहार रिश्ता खत्म, ना तू हमें बोला, ना हम तुम्हें। घर में तू छिनरई वाला ऊ लगावत हो। ठीक है, ना बोले दीदी हमसे, लेकिन आओ। का करो, मझिलकी तारा हरदम एंटी रहत है, तो तू सोचत ही कुल कही। ऐसन कौनो बात ना है, ना केहू झूठे इल्जाम लगावे के चाही। आँखी से देख ले, काने सुन ले तो कहा है, और देखे सुनन तब कही था। खाली हमरे साथ चलो बस। चलो घुसको, तब तो घुसकी हम हूँ। हाँ, आओ। सन कही, दिन भर दोनों जनी टिपी टिपी लड़ाई झगड़ा होई, तब फिर सोचत ही अब का वन्हा लगाई दी। हम तुम इस कमरे में बंद हैं और चाबी खो जाए। हे तोहरे नैना के भूल भुलैया में हमहू खोई जाई। हे, हम तू यही कमरिया मा बंद हई और चाबी खोई जाए। हे कजरा रे, कजरा रे, तेरे कहरिया, कहरिया नैना। हे हमार नैना, हमार नैना, यही नैनन में छुप के रहना। थामा है हाथ तेरा। ये का हुआ था? देख लियो दीदी, दूध के दूध, पानी के पानी होइगे, कस गौवल हुआ था, चबत चबत हाथ पकड़ पकड़, नैना से नैना लड़ाए लड़ाए। हाँ, अब ना कुछ सूझत है, जूता पहने कुर्सी पर चढ़ गयो। अरे यार, का नाई सूझत है? ई का होत रहा दोनों जने के नैन मटक्का? कहो मझिलको, ई कौन गुल खिलावत हो? तब तो तू देवरू के चाहे लू कि ना आवे। बाप रे बाप, आज तो हमरे नजर से गिर गयू, आज तो हमरे नजर से गिरियू। हो देखो मने तू दादा जेठऊ छुए हियो। कहत कि जेठक परछाई ना देखे के चाही, यहाँ तू देखे कचरक के कहे साक्षाते छुआवत हियो। अरे वो मोट का चूहा रहा नहीं चिल्लानी, आओ मार दो, मार दो, तो वह मारे लाग रहन। तू तो तहार देखो बा कौन दशा करब, घबराओ ना, बा तुमसे बाद में मिली। हाय रे बाप, भाग लियो। अरे हो देखो चोर के गाड़ी तिनका कस भागे। अरे वो दीदी घर का बड़ा बड़कवा हुआ, क्यों नाई है, बहरे मर्दी मर्दा घर मा तो अपन मन ही है। अब हम चिल्लाने कि हाय रे बपई मूस, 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 मोटका मुसवा रहा, ऐसे पकड़े लगे, पकड़ो करके ओकरे बाद ऐसे गौते, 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 गौते मुसवा मारत रहे, बस ऐसे हमार हथवा, हथवा लाग गए, सट गया, गौते रहे बेचारू तैसे आए परियू। अब मनई मूस मारत है जेठ हुआ घर का, अब घर ही मनई हुआ, अब हमसे लजाए ना गावे ते। खुद देखो कस बात बनावत ही। ये पटोहिया, कहूँ हमार पान दनवा देखे हो तो रे, यही कोठरिया में ढही गए हम। का बोलत है, मुँह में के डलिया ओराइ गए, दू ठो डोहरा बना खा ली। अमलिया बड़े जोरे लाग है। नीक हम्मा तनी भर चूकी ना, अब देख ले तू अपने मझिलका पतोहा बेटवा खाल। का बे पतोहिया? अरे हमको समझन नहीं, वो पान दानवा हेरत हम, कि ओमे से थोड़े पनौड़ी निकाली, देखी एक बीरा पनवा हो तो खा ली चाहे डलिया। तो वो तो अम्मा थोड़े चूकियो ना, अब बढ़िका पान दानवा पौती हेर के। कहा दो अम्मा इनके लोग का? कुछ समझन नहीं पतोहिया। अरे अम्मा, तनिक भर अब्बा थोड़े पान दानवा अपन हेरत हेरत डली पान पुकार, एक कोठरिया तक तो बकुल समझ जाती हूँ। मने देवरू आवे आवे करे हैं, देवरू को रोके ही, हमरे मर्दे डोरा डारे बैठी ही, पूरा देह छुआवत रही उनसे, गाना गाए गाए। अरे मोरी मैया, फूंक डोर न खड़े जाई जा, हमरे घर में कुल डरा नाई होत रहा। हमरे घर में जतनी मेहरारू ही कुल इज्जतदार ही। एठू हम ही है तनी भर बाटी की पान पुकार खाइत है। जात के हमरे एतना पतोह ही, दो मिली तुहसे बड़ी हुए, जेठान लागत है, दोनों नैहरे गई। एठू अपने बहिन के यहाँ गए बा। और तौन उन्हें तो बेचारी पान पुकार ताहत ना, इसे कोनो पतोह हमार अमल नाई पाली हमार देखी देखा। एतनी सुटार हम पार हनी मझिलकी मारिस बोल दिहिस। का रे मझिलकी, जरि गए रहा तोर मतिया मरि गए रहा रे। एतनी सुटार हमार पतोह हवा, तनिको सक्का तोहरे ऊपर बुजरो करत नाई रही आज तक। तब तो ओकर मर्द से छीन लिहू, नाई तो तनिको सक्का सातिर हो तो ऐसन तू करे ना पौतिउ। वह तो कही था अम्मा, दीदी के विश्वास, दीदी विश्वास, हम इतना दीदी से कहत रहन तो नहीं विश्वास नाई मानत रही, रंगे हाथ पकड़वान तब अब जाके इनका आँख खुला। अरे अम्मा, ये हमार छोटकी देवरनिया बेचारी हमें कई दाएं बतावे कोशिश किहिस, तब जाने हुई तो पकड़ इनका झोंटवा ही चली जौन मुँह चुनी आए रहा थी। तो का करी, जब हमार मर्द हमें कमा धमात है, पूछत ना है, फोन करी तो फोन काट देला, उठौता ना है हाली, तो हम का करी? अरे तू बुजरो, तू जेठवे राख लेबू, दूसरे के मर्द यही घरी में की छीन लेबू? बुजरो नहीं तो भाग के तू जाओ नैहरे, अपने वहीं परी रहो। काहे जाई नैहरे? नैहरे ना जावे, यहीं रहब। ऐसन करो कुल मिली, एकरे भतारे से बताइ दियो, आवे। अब कतई नहीं वो काम रुके के बाय, जौन ये रोक दिहे ही। कह दो आवे तो मिलके कूचो इन्हें। हाँ अम्मा, मिलके कूच दिहे तब्बे सुधरिहैं। वह तो। अच्छा अम्मा, ऐसा ना, इनका आरती उतारो दोनों जनी, हम जाई अपने उनका आरती उतारी आई। जौन मुँह चोरा के भागा है, अब मिला तो बताई था, बन वहीं खेरी था। आई था रहो। आज की भूत सवार है। तब तो हम नैहरे रहत रहन तब, लेकिन तब ना बिगड़ा रहे, अब बिगड़े। घबराओ ना, आई था रुको तोहरे लगे, बनाई तुम अच्छे। भाग, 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 नजर के सामने से हट, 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 तोका अपन हमार लड़िका आवे तब कुचवाई। वो लड़िको कूचे तुहे तब तू सही रहबू। हरामजादिनियो भागी जैसे भूत।